झंझटी भैया, इधर आओ तो, कंपाउंडर साहब, इधर आओ। कहन मूस मार दवाइया कह रहे हैं, लाग लिया? लेहन डॉक्टर साहब, लेहन। हाँ, तो दवाइया ठीक है। रखे हैं। हाँ, चला धक्का मारा, फिर लागो सेंटर में। लेकिन डॉक्टर साहब, हाँ। जब से मुसवा ज्यादा होइ गए, दवाइयो बड़ी महंगी दिए लागी। हाँ, हाँ, महंगी दे, हाँ, कौनो बात ना, टेलो अदा कर लिए अब हम। चलो भैया, झाड़ू पोछा लगाओ, मैं नाई दही हम। ठीक है डॉक्टर। डॉक्टर साहब, आवें? हाँ, हाँ, हाँ। हाँ, दुकान पे आ गए हैं, आ जाइए। क्या आराम हो गया है कि नहीं? आराम हो जाएगा, हो जाएगा। घबराओ मत, घबराओगे तो परेशान हो जाओगी। हाँ, चलो ठीक है। अरे हम कहें डॉक्टर साहब, वो झिंगनवा अल्ट्रासाउंड कराइस कि नहीं कराइस? अरे यार झंझटी यार, अल्ट्रासाउंड नहीं, अल्ट्रासाउंड बोलते हैं उसको। हाँ, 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 डॉक्टर साहब, हाँ। साहब, हमें जल्दी जल्दी सिखाई दियो, हमहू बन जाई डॉक्टर। जल्दी जल्दी सिखा देंगे, लेकिन भाई, इतना जल्दी डॉक्टरी सीखना वो थोड़ी ना है, समय लगेगा सीखने में। ठीक है डॉक्टर साहब, सीखबे हम। डॉक्टर साहब। अच्छा, ये बताओ, ये क्या लिखा है? ये क्या लिखा है इसमें? पैरासिटाडाल। पैरासिटाडान नहीं, साइप्राहेप्टाडान। अच्छा। एक काम करो यार। हाँ, डॉक्टर साहब। क्या कहते हैं, तुम जाओ, दवा सेट कर दो तुम वहाँ पे, सारी दवा रख दो खोल खोल के, कि ताकि मरीज आए तो उनको दवा देने में आसानी रहे। ठीक, ठीक, ठीक है। जाओ। आए, दवाई खाए लें तो लागत पेट झरे लागे। आए, आए। निकलिए। और झंझटी भैया, का हाल चाल है? का भाई पड़वा कूड़ कूड़ करता है? डॉक्टर साहब, अरे नहीं, कौन दवाई खाए ले हैं? लागत है निकल। कौन झंझट आज ले ले आता? झंझटी जस नाम आवे, वैसे काम रोज करा दिया। आज तो कौनो झंझट ना है भैया। झंझट वाली बात है। क्या यार, तू पड़वा याव याव करता है। बतउबा, बोलबा कुछ? डॉक्टर साहब। ई का भाई गंधाता है इतने जोर? डॉक्टर साहब, बहुत रोकत हन, लेकिन रुकत नहीं ना। डॉक्टर साहब, वो रुकत नहीं ना। रुकत ना तो जा दियो। डॉक्टर साहब, रुकत नहीं ना। का ना रुकत है? डॉक्टर साहब, तनी हथवा लगाओ तो। कहाँ हो? पीछवा हमरे। का करे के लगाई पिछवा हथवा? डॉक्टर साहब, लागत निकल जाई यार। डॉक्टर साहब, हथवा लगाओ तो तनी। कहाँ लगाई भैया? डॉक्टर साहब, हमका तनी हथवा लगा दे तो रुकते नाई ना, एकदम पूरा सदवाना तरसटारिया। कहाँ लगाई हथवा? पिछवा हमरे। पिछवा? हाँ। कैसन ही कंडीशन है क्या भैया, तार ऐंठा था? अरे डॉक्टर साहब, नहीं, ताकत के गोलियां खाए ले हम जुलाब। वाह, वाह झंझटी, तू तो यार, हर जो नाव आए तार वैसन काम आए, जैसे झंझटी नाव आए वैसन झंझटी वाला काम कर लिया। महाराज हमसे पूछ लिए कि रहा, जुलाब के खाई कथी खाई पेट के दर्द में, भाई तुम्हें आए ना पता है। तो अपने आप का दुइ दिन आया ना, कि अपने आप का समझे लागे हम इनसे ज्यादा जाने लागे। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कौनो जुगाड़ में करते, रोना, रोना खड़ा हो जाता। रोना खड़ा हो जाता है। ये करुआ बचत नहीं दिए, ये कमर। अच्छा। अरे जल्दी करो डॉक्टर। चलो पौड़ा चेक करी तोरे पेट में का बा है पहले। पौड़ा। हगी मारे यहाँ गंधात है। राम राम। कंप्यूटर बने चली यहाँ ये। अरे भैया, यहाँ ना चेक करे का है, पेटवा चेक करे का है तार। अरे डॉक्टर साहब, तू पागल वागल आओ। अरे दिक्कतिया पिछवा आती है, तू पेटवा कहाँ चेक अरे तो दिक्कतिया यहीं से तो पैदा भई तार पेटवा से। पेटवा से? हाँ, पेटवा जब सही होइ जाए, तो सही होइ जाए। हिरासो ना तू पौड़ो पहले, चेक करी। हम कहें डॉक्टर साहब, विश्वास नहीं, मैं अलग अलग चेक कर देते हो। दैया रे दैया। वहाँ कुछ ना पता चले यार, तू अपने दिमाग हर जगह लगावत यार। यही जवन आज अगड़ी के समूह बनावत है आज। अरे दैया रे दैया, अरे चेक करो डॉक्टर साहब। चेक करता ही हथवा डउबा भाई धरे यार, जान लिया 9 महीना गिदारा रहा इनके, चिल्लात हैं दर्द में। अरे चेक करे जब पहुड़बो यार, तो बड़ी खराब कइ दे यार। यह कहे आदमी के डॉक्टरवा जवन है, कंप्यूटर मारे के ताए अपने चेलवा खवा दी कौनो उल्टा सीधा दवाई। चुप रहबा भैया झंझटी। अरे चुप रहबा यार। अरे डॉक्टर साहब, हमें याद आएगा, तू घुसखोर डॉक्टर है, भाई तो बताओ। अरे पहुड़बा यार। अरे बताओ, फिर मैं पीछे के बताओ, तकलीफ है, सब किडनी निकाल के। अरे चेक करे दिया बा, हुआ। हाँ। अरे ये यार। हाँ, लीवर खराब है भैया। डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, दवाइया कतने तक पड़ जाए? कम से कम 15-20 हजार के दवाई हुई। तोहरे लीवर में सूजन आई है बहुत भारी। अल्ट्रासाउंड करवावे के पड़े, ओके बाद में 6 महीना ओके दवाई चले, कहूँ जाके ठीक हुए तो लीवर सूजन बहुत तेज आ गया है, रुका मुश्किल है अब। अरे हमका डॉक्टर साहब, एमा 15-20 हजार लागे, चला जाई धरमगंज बाजार, इलेक्ट्रॉनिक वेल्डिंग वाली दुकान के यहाँ 50 रुपया में वेल्डिंग करा ली, बस ठीक आ जाए। जा तू वेल्डिंग करा ली, जा। हाँ, चलो फिर डॉक्टर साहब। डॉक्टर साहब। हाँ। अरे हमार बहुत हालत खराब है डॉक्टर साहब। का हुआ, बताइए। अरे डॉक्टर साहब, हम कैसे बताएं, मेरे कुछ समझे में ना आवत है। अरे बताओगी तो तभी तो उसका सॉल्यूशन होगा कुछ ना कुछ। डॉक्टर साहब, हम ठीक तो हो ही जाबे? हाँ, ठीक हो जाओ, बताइए। डॉक्टर साहब, कंपाउंडर साहब ना देखात हैं। अरे हमको बताइए ना, क्या हुआ है क्या नहीं, कंप्यूटर से क्या लेन देन है तुम्हारा? अबे कहूँ डॉक्टर को बताई, डांटे ना लागे। बोलो क्या है? डॉक्टर साहब, हम ई कहत ही कि हम खाए ली तो हमरे भूख नहीं लागत, और हम सोए जाई तो हमें देखात नहीं, और जब हम बोली थी तो हमार मुंह ऊपर नीचे होत है। डॉक्टर साहब, वेल्डिंग करवाए ले। एकदम बंद होइगा, गारंटी लेहे है, जीवन में टाँका खुले ना। बहुत अच्छी बात है। कंपाउंडर साहब। हाँ, बोलो, बोलो। अरे, हम डॉक्टर से बतावे में डर लागत है, खाली संकोच करके बताएं बस। अरे, बोलो, बोलो। सुने ना पाए। हाँ। अरे, हम ई कहत ही ना हाँ, हाँ। कि हम खाए ली थी तो हमरे भूख नहीं लागत। अच्छा। और जब हम सोए जाई तो हमें देखात नहीं। हाँ, हाँ। और जब हम बोली थी ना, हाँ। तो हमार मुँह ऊपर नीचे होत है, हमरे समझ में ना आवत है। ए बच्ची, इधर आओ। जब भगवान अकिलिया बाँटत रहे हैं, हाँ। तो हड़ताल पे गई रही है। हड़ताल पे कहत है? अरे, तोहार दिमाग खराब है। खाना खाए के बाद केउ भूख लागे? पागल वागल है, क्यों मरी जाए। हाँ, सही बता रहे हो। और क्या प्रॉब्लम है? अरे डॉक्टर साहब, हम सोचन कि खानवा खा ले तो आखिर भूखिया काहे ना लागत, और जब सो जाए तो आखिर देखात काहे नहीं? अब बोले तो मुँह ऊपर नीचे हुआ तो खुला था काने काहे का? तुम हो एकदम पागल। सोने के बाद किसी को नहीं दिखाई देता है। हाँ। आदमी अपनी चेतना में चला जाता है, ठीक है? और खाने पर तुम्हारा मुंह इसलिए, बोलने पर तुम्हारा इसलिए मुंह खुलता है, मुंह खुलेगा नहीं तो आवाज कैसे बाहर आएगी? और क्या दिक्कत है? और साहब, कोनो दिक्कत ना है ना। हाँ, तो यही दिक्कत है, तो सॉल्यूशन हो गया। इसकी क्या दवा? ठीक है, तुम ठीक तो हो? शंका समाधान पे। अम्बू, झंझटी। हाँ साहब। एक काम करो। हाँ। इसके बीमारी जो है, अच्छा, अच्छा। थोड़ा ये सही बता रहे, इसको दिक्कत है। हाँ, हाँ, हाँ साहब, तुम नहीं समझे, मैं समझ गया। वही तो कहत है डॉक्टर साहब, कि हम सो जाए तो हमें देखात नहीं। डॉक्टर साहब, हाँ। इनके बीमारी हम पकड़ चुका हन। और इतना तो हमहू सीखे हन। हाँ। इनका अब एक्के गोली दिया, इनका तबीयत तुरंत ठीक आई है। चलो ठीक है, दे दो। इनका कौन दवाई दी हम जौन है? हाँ। ना पता हो तो लिख दूं? नहीं, नहीं, डॉक्टर साहब, हम दे देते हैं। पची लियो तो। इतना, इतना, इतना। आ जाओ। इसको क्या हो रहा है? इसको क्या हो गया झंझटी? हैं? क्या हो गया? क्या हो गया यार? उल्टी सीधी दवा तो नहीं दे दी इसको? अरे डॉक्टर साहब, अरे साहब, बड़ा गजब होइगा साहब। हमें लागत है बस जियल होइए, हमारो तोहरो होइए। क्या हुआ? अरे साहब, जौन तू मूस मार दवैया मंगाए रहे हो, साहब, गलती से हम वही अरे राम रे। तो साहब, आराम आइगा होई। आराम नहीं, कौन दवाई दिए हो? दिखाओ हमें। दवा दिखाओ यार। ओए लड़की, ओए, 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 इसको कौन दवा दिए थे तुम? डॉक्टर साहब, आराम आइगा, आराम आइगा, एकदम से आराम कर दिए हैं, तुरंत आराम। नींद ऊंद की दवा तो नहीं दे दी उल्टी सीधी? नहीं डॉक्टर साहब, बढ़िया दवाई दिए हैं हम। कौन सी दवा दिए हो? कहीं उल्टी सीधी दवा तो नहीं दे दिए हो, अपनी तरह जुलाब वाली तो नहीं दे दिए हो उसको? नहीं डॉक्टर साहब। तुम्हारा झंझटी जैस नाम है वैसे काम है तुम्हारा। यही वाली साहब। अरे राम रे राम, ये तो मूस मार दवाई है। मर गई है। डॉक्टर साहब। तुम्हारा झंझटी जैस नाम है वैसे काम, छोड़ के भागो यहाँ से, नहीं जेल हो जाएगा। चलो। बच्ची है, अब तो मर गया। हाँ। साहब, तू चलो, केहू के लहसिया तो रखा पर। तोहरो लहसिया वहीं रखाना पड़ेगा। पुलिस आएगी, पकड़ ले जाएगी तुम्हें। नहीं साहब, अब केहू तो देखाइन के पड़े। भागो यार यहाँ से। चलो भागो, साहब। भागो यार जल्दी। अरे इसको धरो यार। आई रे माई, पेटवा बहुत पिरात है। लागत है डॉक्टर झारखंडी के देखावे के पड़े। अरे डॉक्टर साहब, पेटवा बहुत है पिरात बा। अरे, अरे। बहुत पिरात है पेटवा। हाँ, कब से दर्द हो रहा है? कल से। कल से? तो तुम्हें कल आना चाहिए, आज आ रहे हो। कल रात से। देखो, चलो, आला लगाते हैं तख्ते पर, चलो देखता हूँ क्या है, क्या नहीं। झंझटी! हाँ डॉक्टर साहब। मरीज की तबीयत खराब है ज्यादा, आला कहाँ है? लेकर आओ जल्दी से। बाला? आला! लाइत है साहब, लाइत है। साहब, यहीं कहूँ रहा था वो। आला। आला बोल रहा हूँ। साहब, कहाँ रखा है? अब यहाँ रखा है। क्या सोच साहब? आला, आला, वो जो मैं इतना लंबा करके देखता नहीं था पेट पे लगा के। पेटे में? हाँ, पेट में लगा के, कान में लगा के देखता नहीं था। गाना सुने वाला साहब? आला, आला, गाना सुनने वाला नहीं, आला चेक करने वाला, पेट मरीज का बीमारी चेक करने वाला। आला, हैं? हाँ। साहब, यहीं कहूँ होए, घुसरा होए कहूँ। साहब, यहाँ मिला, मिला, मिला। अरे, तो इसको यहाँ क्यों रखते हो? ढाक के यहाँ रख दिया करो। अरे साहब, अब हमें ढूंढना ना पड़े। आज के बाद यही रखना, ठीक है? मुसरी उसरी लेके भाग जाए साहब तो। अरे, मुसरी यहाँ कहाँ आएगी यार? साहब, एक काम करो, तू बैठो, हम चेक कर लीता। और बहुत अब सीख गए हैं साहब, टेंशन ना लियो। चेक करो। बताई था साहब। हाँ, जल्दी से बताओ, जल्दी जाओ, जल्दी, जल्दी। अरे, ए भैया, मरीज, सीधा हो तो। का होता है भैया? पेट पिराता है। का जुआ? ए, ये बैठा तो। इधर मुँह तो डॉक्टर सुन नहीं है, उधर, उधर। प्राइवेट बात है। यार, पेट में गैस बन गया है। अरे यार, डॉक्टर झंझटी प्रसाद, उनके बाद हमरे नाम है यार। यार वार ना कहो, हम डॉक्टर साहब होई। एक बात कही, झूठ न बोलबो? हाँ, हाँ। ये कुछ मूव टाइप का लागत है। ये मूव टाइप के गैस बनी है। अच्छा, पकड़ो, पकड़ो, फिर से देखी तो। अबे यार, ये बताओ, इतना इतना गोड़ो दिखाता है ओमा। आला इतनी देर लगाया जाता है झंझटी? साहब, हमें तो शंका है। कौन शंका है? साहब, जैसे गोड़ा क भेलिया नहीं होता है, इतना बड़ा जैसे मूड़ जैसे पेटवा में दिखाता है ओकरे। चेक करी हम, तुमको कुछ नहीं पता, इतना दिन हो गया सीखे, अभी कुछ नहीं सीख पाए हो। साहब, क्या गोड़ा फैलवाई? तुम यार चुप रहो, मैं चेक कर रहा हूँ ना। चेक करो साहब, चेक करो। साहब, कब हम कनवा में लगा ली, देखी तो। अरे। साहब, यही पे है, यही पे। दर्द हो रही है मुन्ना? हाँ, दर्द बहुत है। तेज? बहुत तेज। गैस बनी है यार। गैस मोड़िया सा है। गैस बनी है, गैस। साहब, लेकिन हमें शंका दिखाती है। शंका दिखा रहा है, इसको बताना नहीं है लड़के को। भैया, डॉक्टर साहब कहें टीका बतायो ना। फिर? मतलब, जैसे बड़ी बीमारी होत, केहू बताई है ना, ये मतलब है। क्या साहब? लौंडो तो नहीं बताओ, हम जानता हूँ। तुम्हें बहुत तजुर्बा है, हमें पता है। अरे बताओ, अमेरिका, दुबई, सऊदी सब मनई आओ तुमसे दवाई करावे। वहाँ का डॉक्टर नहीं बाटे? डॉक्टर साहब, लेकिन तू छुपावा था। नहीं यार, छुपा नहीं रहा। नहीं डॉक्टर साहब, हम जानता हूँ, थोड़ा बहुत हमहू जान चुका है। हाँ, तुम्हें बता दी तोरे काने में। इधर लाओ कनो। समझे अब? नहीं डॉक्टर साहब, ये ना, कैसे ना? अरे डॉक्टर साहब, हम कहन कई महीने कहेंगे गहरवा। लड़का है, इसके बच्चा होगा यार। पागल वागल हो क्या तुम? तुम्हें भगा दूंगा अगर ऐसे करोगे काम तो। नहीं डॉक्टर साहब। तुम जैसे कंपाउंडर बहुत ज्यादा, बहुत मिल जाएंगे। दे, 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 दे साहब, दवाइया दे। दवाइया तो दे रहा हूँ, कहाँ है कैंची लेकर आऊँ? कैंची साहब? हाँ। साहब, वो कैंची हमार बप्पा दाढ़ी बनावता है, वो मोछ वोछ काटे ताईं ले लिहिन सुबेरे। तो साहब, हम हंसिया लावा हम। साहब, इस काम चला लिए। अरे, हंसिया से कैसे कटेगा? राम, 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 कहाँ का कंपाउंडर आ गया है? तू दिमाग खराब कर दिया है हमारा। साहब, कटे बढ़िया, तू पकड़ो, हम काटी। लो, काट के दिखाओ भैया, हम हंसिया अब नहीं काटा हूँ, तुम काट। साहब, साहब, हम कहन कि पैरासिटामोल दे दी। पैरासिटामोल। पैरासिटामोल। हाँ। और डेगडान देना है चार ठी। अच्छा। हाँ, हाँ। साहब, पकड़ा हंसिया बताओ। हाँ। साहब, हम कहा तखतिया वाला लगाए दिए, जरूरत पड़े लौंडा का। अरे, पहले दवाइया दोगे? कई ठो दी डॉक्टर साहब? चार ठो देना है। चार। डॉक्टर साहब, छह कह देन, बेचारा बहुत कमजोर है ना। ठीक है। ये हम कहें? दे दी साहब। देखो कितनी दवाई है, दे दो, बोल देना कल आएगा, सुई लगेगा। 200 रुपया हुआ है, बता दो। अच्छा साहब। भैया, ई का जौन है, खाए से पहले खाए लियो एक गोली, और सोए के बाद ही संझा के। खाने के बाद खाना है इसको। पागल वागल हो क्या यार, क्या सीख रहे हो तुम? खाना खाए के बाद? हाँ। अच्छा, हम नहीं, दवाइया खाए के पहले, वो खाए के बाद। लो डॉक्टर, लो भैया, पैसा 200 रुपये दे। झंझटी यार, तू कैसे हड़बड़ान रहते हो? क्यों बोनी, कह दो जल्दी जल्दी, मैन। साहब, 10 रुपया थमावत हैं। क्या भैया? जल्दी जल्दी मैन, साहब ले आना। चलो चलो, कोई बात नहीं, कल आना, कल इंजेक्शन लगेगा तुम्हारे, जो है पेट में थोड़ा इन्फेक्शन है, ठीक? साहब, उसके बाद तुम्हें बताएंगे क्या करना है, क्या नहीं करना है। साहब, 200 रुपया बना, कल 2000 ठोक देंगे। अरे, वो तो हमारा काम। जाओ भैया, जाओ। डॉक्टर साहब, मूड खराब होइ गया। बताओ, 200 रुपया की दवाई किन के, बताओ, 10 रुपया मिली है डॉक्टर साहब। अरे, तो डॉक्टरी है, देखो, कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है। लेकिन डॉक्टर साहब, अब हमहू सीख गए हैं, लेकिन लगभग लगभग सीख गए हम डॉक्टर साहब।